तो है पैसा यार। 1000 भा है। 1000? देखात ना है दुकानी पे। ले, 3000 तोरे भाई मुँहे मार देब, ले जा। साला पैसा डबल करना पड़ेगा सबका, इसी में फंसाना पड़ेगा। देखते हैं। नहीं मिलता है फंसावे। चली यार। हाँ भैया। हाँ, हाँ, बोला। चाहिए और सिगरेटो के पैसवा के दे हो? अरे यार, कितना भा तो है पैसा यार? 1000 भा है। 1000? देखात ना है दुकानी पे। ले, 3000 तोरे भाई मुँहे मार देब, ले जा। अरे यार, 30,000। पैसा डबल करता ही, जानता है कि नहीं? हाँ, हाँ। हाँ, डबल हो गया है। 5 देबे, 10 दिन बाद 25 ले, पाँच गुना। क्या? ये भाई। ये भाई, वाकई अटा यार ही। अरे भैया, आटे नहीं यार, चाय हमरे दुकानी पे रहे ने, उधार रहा 1000, वहीं 3000 दे रहा भाई। अरे यार, हमरो सब सुने, पैसवा डबल करा दिया यार। सुने, पैसा डबल करा तूने। हमरो डबल करा दिया यार। अहो, हाँ? अंदर का पैसा डबल करे के रहा। अरे यार, कैसे भी करवा लिए, देखे में तो नहीं लागत है। भैया, 1 लाख रुपये देबे। 1 लाख? 1 लाख हो गए तो 5 लाख आराम से बन गए। अरे यार भैया यार, करा दे यार। अरे यार, करा दे, भैया। करा दे यार इन्हन का। चला ठीक है, पैसा जमा कर दे। तो घर दे दीजिए ना। घरा चला, आज जब आपको दे देबे, जब व्यवस्था बनाई ली। हाँ, व्यवस्था बना के फटाफट लेके आवा। हाँ। 5 दिन में डबल। ठीक है, ये यार। कौने कैसी है भैया घरा तो बता दे। सामने है यार। अरे अच्छा भैया, ठीक है। ए, भैया, भैया का गाड़ी पैसा ले जाए, डबल हो जाए। डबल का पाँच गुना कर देबे, एकदम ऐश से रहा। ठीक है भैया, हम सब जाते हैं, व्यवस्था करके आई थी, ठीक है? हाँ, ठीक है, व्यवस्था करके आओ। जौन बंगलवा है ना, नहीं काटे भैया उ सब। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, चला, हम और चलते हैं। अरे यार, हमसे तू गाड़ी पुछावत है। अरे यार, पूछा गाड़ी, आज ग्राहक मिला रहन, 5 लाख के लेके आवे कहे रहन। 5 लाख लेके आवता है? हाँ, लेकिन अभी तक आए ना है साला। अबे कह रहा, उन्हें ले लीन जाए, ओकर बाद एक गाड़ी और निकले, एक गाड़ी तू चला, एक गाड़ी आप। हाँ, तब ठीक है। अभी तक आए ना, उन्हें लखत। नहीं, नहीं। भैया, हाँ। पैसा की व्यवस्था हो गई है हाँ, यार। चला, चला यार, फिर। पूरा एकदम चला, ये हाँ। आप 15 दिन में अपन पैसा डबल हो गया। हाँ, हाँ, हाँ। मजा आए। हाँ। चला। चला। या भैया घरो आ गया। हाँ यार, चला, मालिक फोन कर दी ना भैया। हाँ। हेलो, हाँ मालिक, हो गया है, तोका दे दे पूरा पैसा। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। अरे, आ गया? हाँ, आ गई। और? हाँ, ठीक है। चलो, ठीक है। हाँ, हाँ। लाया, पूरा माल है बराबर? पूरा थूक लगा के गिने रहे, कौनो नोट ज्यादा ना है, बराबर है एकदम रुपया। हाँ। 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 चलो ठीक है, रखा गाड़ी में रखा। बोला। रखा यार गाड़ी में। अरे यार, ये क्या है? अरे वो हमारा भाई है यार। भाया? और का? अच्छा। भाई, वो काम वाम करत है, वो कभी निकलवा के बता दे गाड़ी। हम आप पैसवा कई दिन डबल हो जाए भाई? कहे ही ना, 10 दिन में तुका मिल जाए, 10 दिन में डबल मिल जाए। 10 दिन में मिल जाए? मिल जाए यार, ओकरे बाद तुम सब निकलवा के एकदम छरछराते हुए उड़ा दबाए के। हाँ, जैसे पैसा वैसा है, एकदम बांट के एकदम पैसा, पैसा। अरे यार, पैसा डबल हो जाए, ओ। हाँ, यार। जानता है, नहीं फंसा है, नहीं पैसा लेके दिल खसका क्या है? हाँ, गोली दे दिया है। हाँ, पैसा डबल हो गया यार, घरे वाले एकदम खुश रहेंगे, मजा आए। मजा आए एकदम, हाँ। और का? हाँ। जाए जा, सारी तो कर्जा उर्जा चुकता हो गया, हाँ, पैसा डबल हो गया। हाँ, का करे का है, हाँ, मजा आए, 10 दिन में पैसा डबल हो गया अपन। यार, 10 दिन हो गया है, पैसा डबल हो गया है। चला, ले लीन जाए। हाँ, चला आवा, पैसा ले लीन जाए। या आ गए है घरे उनके, पैसा डबल हो गया है। हेलो, हाँ भैया। सुबह वहाँ से कहाँ गए? जौन ये देते हैं डबल। कौन पैसा? जौन देत रहन, ये जौन दे के रहे। उन बेच बाच के सब चला गए कब? कहू? अरे यार। होई गयो यार, कर्जो न भर पाउब, होई गयो, बर्बाद कइ दिया यार। अरे, वही किसी पैसा मिल गया, डबल करवाओ। अरे यार, हम सोचे डबल होइ जाए, तोहरो काम होइ जाए, हमरो होइ जाए। चला, जौन कर्जो आ चला भरा। अरे बाप रे, अरे यार, कहाँ गए यार? तू के है? हम घर मालिक है। और तो कहन हम घर मालिक हैं। हाँ। वो कहाँ गए? कौन भाग गए? के रहे नो? किराएदार रहे नो। हमारे घर रहन, हमका टाइम दे के पैसे दे रहे बोले भाई है उनके, हम तो कह देते रहे। अरे भाई, हमका बनाए रहे, हमका पैसा दे रहे हैं। अरे यार, डूबी गए यार, पूरा पैसा यार, अब का होई? चला भरा। अरे यार, अब का होई? चला भरा, पूरा जगह। नहीं, हम जाबे नहीं करब अब। हम इनसे पैसा लेब, हमारा पैसा द्या, नहीं हम गाड़ी वाड़ी उठा ले जाब, बता देते हैं। गाड़ी कैसे उठा ले जाबा? उनका पैसा दा, उनसे जाना। नहीं यार, हम गाड़ी उठा ले जाब, बता देते हैं। पैसा कैसे उठा ले जाब? चला। यार, हम गाड़ी उठा ले जाब, बता देते हैं। हमारा पैसा ले, हम गाड़ी उठा ले जाब। गाड़ी ले जाबा, चला। यार, अब आया ना, दिखाई ना पड़े हम। कहे जी करा डबल। तू कहे यार, डबल कइले दिमाग खराब करता है हमारा। दिमाग तू खराब करता है, हम खराब करते हैं, बताओ। चला भरा अब। चला भरा, तू भरे, हम का भैया, का भा? नहीं, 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 कह दिया है। यार, पूरा डुबवा दे हमारा पैसा यार, हमारा तो बर्बाद होइ गया यार। का भवा बताओ, पैसवा जौन डबल करवावत रह दिया है, कहाँ भाग गए न? अरे यार, उ साला का कितना दिन में उधार खा रहा था, पैसा दे दे। तो कह दिया है ने? हाँ, अरे यार, नहीं दिया है। तू कहा? नहीं ना दिया पहले। है। हाँ। तू कहा कि भाई, वहाँ पैसा डबल करवा दे। हम कहे, चला बात कर ले। हाँ। अब इनसे पैसा लीन जाए। पैसा तू देबे यार। हमरे पैसे ना भाई, नान के दुकान पहले इनका मारा। पहले तो का हम बताओ तो ना। अरे यार, अरे छोड़ दो भाई, रुका रहा। अरे, कहा था, खुदे मारा, का दे पैसा। क्या अब डूब गया है पैसा?